ये तिलवाई वाला काम खतम हो गया। अब अगले दिन? अगले दिन मातृ पूजन, जौने के कुछ लोग कहत हैं मंत्री पूजा। मातृ पूजन, मंत्री पूजा, मंत्री की पूजा नाम से ज़्यादा मशहूर है और मातृ पूजा बहुत कम जने का जानत हैं। तो मातृ पूजा पंडित जी करावत हैं। हाँ, कथा होत है। हाँ, सहयोग हमारे है नाऊ के। हाँ, नाऊ सहयोग। हाँ, पंडित हैं। हाँ। और बाकी घर में जौन और सदस्य हैं, वो सब तो हइये हैं। तो लड़कियन को होत है, तो ओ दिन कथा वथा होइ जात है। फिर लास्ट जौन है, बाद में कथा भए के बाद मंत्री के पूजा होत है अंदर में जाए के, तो उड़द का दाल ओल पीसा जात है। अच्छा। हाँ, जे काम कर्मठ करे वाले रहत हैं। ओकरे बाद जौन है, वही दिन पूजा पीस उस जाए। आ फिर वहू में जौन है, आमंत्रित कई जात हन, ओहमे मरा मरा लोग सब। अच्छा, हाँ। अच्छा। जैसे तो वहू में गाना गाई जात है। गाना गाए जाए जैसे, पाँच पान नौ नरियल तोहरहु नेवता हो, तोहरहु नेवता शंकर बाबा अउरउ काली माई, तोहरहु नेवता डिउहरे बाबा अउरउ, मतलब सबे देवता के नाम ले लेके यही प्रकार गाई जात है। और फिर मरे हुए मनई के नाम लेके। अच्छा। सँपवा के काटे से, बिछिया के मारे से, पेड़वा के चढ़े से तोहरहु नेवता आज। सुपवा चलनिया हो, कड़िया पहरुआ हो, जतवा ओ चकिया हो, तोहरहु नेवता आज। यानी कि हमें घर के हर चीज के, चाहे सूप, चलनी, जात और पहरुआ, सब कुछ के निमंत्रण कई जात है, बोलाई जात है सबका। और मरा हुआ मनई है, उन्हों सबका बोलाई जात है, चाहे जौन प्रकार से उनके मौत भा हो, सबका बोलाई जात है। तो आप देखें, खास चीज नेवता, आमंत्रण जौन दई जात है, आमंत्रण सिर्फ जिंदा, जीवित और चैतन्य चीजन के ना है, बल्कि जड़ वस्तुअन के, जड़ चीजन, चाहे चीजन के नेवता जड़ों के कही जात है। आप रामचरित मानस देखें, तुलसीदास लिखे हैं कि जब हिमालय की पुत्री पार्वती की जब ब्याह होत रहा, तो तुलसीदास लिखे हैं, "हिमगिरि का सब न्योत पठावा।" मतलब उन्होंने भी नदियों को, तालाबों को, जंगलों को, सबको उन्होंने, सबका जो है वो न्योता दिए रहे हैं। तो वही परंपरा आज तक अपने यहाँ ही चलत बाटे। तो वहाँ जब एक कोहबर ना बनाई जात, कोहबर। हाँ, कोहबर बनाई जात है, नाउन बनावत ही। अच्छा। कोहबर। हाँ। तो नाउन एका कोहबर बनावत ही, तो वो नहीं पता है कैसे बनाई जाए। गाय के गोबर से। हाँ। ऐसे मतलब पिंडी से बनाए बना छोटा छोटा, और वही चिपकाई जात है। 16 पिंडी। 16 पिंडी चिपकाई जात है। पिंडी चिपकाई जात है। फिर ओकरे पिंडी मतलब एक कोहबर में 16 या दोनों तरफ बनाई जात है? हाँ। हाँ। एक कोहबर में 16। हाँ। षोडशोपपूजा जौन कही जात है। षोडशोपचार पूजन। हाँ। षोडशोपचार पूजन, हाँ, तो पूजन दुई तरह के होते हैं, एक पंचोपचार होते हैं, एक षोडशोपचार होते हैं। हाँ। अच्छा। हाँ, तो दुई जगह कोहबर बनत है। हाँ, एक बाहर बनाई जात है, एक अंदर बनाई। एक बाहर मुख्य दरवाजा के बहरे दोनों ओर, और एक अंदर जौन कोहबर जहाँ पूजा उजा जैसा स्थान। कोहबर के घर जौन रहे, एक कोहबर के घर में रहे और एक मुख्य दरवाजा के बाहर। दाहिनी तरफ तीन पिंडी और बाईं तरफ दो पिंडी। ठीक है। अब ये हो गया। अच्छा, यही दिन हरदी उर्दी लागे के परंपरा है ना? फिर जब ये सब पूजा समाप्त हो जाता है, हाँ, तब पंडित हल्दी लगवावत हन और हाथ में जौन है, का कहल जाए, पीला कलावा। पीला, हाँ, कलावा बांध कलावा बांध जाता, अच्छा। जौन में सरसों और लोहे के छल्ला, हींग, और मतलब यही सब लौंग वोंग मिलाए के सब में बांधा जाता है कि मतलब बुरी नजर से बचावे के लिए। हाँ, ये सब प्रकार, कोनो प्रकार मतलब रक्षा सूत्र बांध जाते हुए। जब तक मतलब पूरा प्रोग्राम खत्म न हो जाए, तब तक खोला ना जात, फिर लास्ट में खुला तो। हाँ जी, आप देख रहे हैं पीछे से पृष्ठभूमि से कुछ आवाज़ आपको आ रही है। ममता मिश्रा जी के पतिदेव पंडित जी हैं, जिनको कर्मकांड का खासा ज्ञान है। और ये जो खास कर्मकांड बताया जा रहा है, जौन बताई जात बा कि कोहबर है, एमा कई पिंडी लागत है, काव काव कई जात, मातृ पूजन, उनके वही विशेषज्ञ हुए, तो बीच बीच में वो गाइड कर देवा करते हैं। हाँ, तो ठीक है, ई भतवान वाला दिन पूरा होइ गया। या और कुछ बाकी? नहीं। कलश उलश ना गोड़ जात? कलश तो हाँ, पूजन शुरू होए से पहले न गोढ़िया था। यही दिन है? हाँ, यही दिन है। हाँ, तो ओमा का प्रक्रिया, के गोठत है? हाँ, बुआ है, बहिन होए। अच्छा। हाँ, नहीं सब गोठत ही, फिर उनका कुछ नीक चार दिया था। कलश गोठे के मतलब है कलश में गोबर और जौ, गोबर का डिजाइन बनाई जात है, एकरे बाद ओमा जौ खोंस जात है। और फिर बीच में चावल रंग के बीच बीच में भरा जाता है। अच्छा, अच्छा। ठीक है, सुंदर सुमंगल हाँ, के खातिर। तो यहू में कलश गोठे की कोनो गीत, गाना गौनई? हाँ, गौनई गाई जात है कलश गोठे में, बहुत प्रकार के गाना गाई जात है। कौनो एक दुई बताओ। जैसे गाई जात है, कहवा से पापा आवे टिकट कटाई हो, काऊ काऊ लेबू बेटी कलसा गोठाई हो, वाह। काऊ काऊ लेबू बेटी कलसा गोठाई हो। 5 नाही लेबै, 25 नाही लेबै हो, गले क सिकड़िया लेबै कलसा गोठाई हो, गले क सिकड़िया पापा कलसा गोठाई हो। यही प्रकार से बहुत गाना गावा जाता है। और कोनो बताओ, एक ही होइ गया। अच्छा, ये गाना का और लंबा करे ताई? बस। अच्छा, चाचा आएन, भैया आएन, चाचा आए, भैया आए, एक बार सीकड़ ले लिया, एक बार अंगूठी मांग लिया। ले लिया, घड़ी ले लिया, हाँ, कुछ भी। कौनो एमे जोड़त चला जाए अपने मन से, कितना बन जाए, लंबा बनत चला जाए। हाँ, जितना टाइम होए उतना जोड़ा जाए।